हो रामा काजर काई कजरौटा ननदिया काजर पारई, ननदिया काजर पारई हो। रामा काजर काई कजरौटा ननदिया काजर पारई, ननदिया काजर पारई हो। भौजी कजरे मा उठले रे सगुनवा लालनवा तोहरे होइहैं, बाबुआ तोहरे होइहैं हो। भौजी कजरे मा उठले रे सगुनवा लालनवा तोहरे होइहैं, बाबुआ तोहरे होइहैं हो। काव कही बहिनी लोग, कहा के नाई चाही। दखिनहिया रही तो एक तिरिन तुरतौ रही। ललका का अपनम कई लिहन बाटा ना, तो जान लो या नहीं हमही के बनाई खवावे के परत है। ए ललका, ललका हो। का हो दीदी? अब पता नहीं कान का है, तोहरे ऊपर गुस्सा लागत है। देखा जाए, लड्डू बांध के धई दिहन, भात बनाए भयन और पानी गरमाइत बाटे, पिए के लिए रोटी बनाइत है, लेकिन तू पता नहीं कान कहाँ पैंतरा काटती है। इनाई एको तिरिन तू तुरवाई ले, देखत है ठंडी इतना जोर है। अरे हमारे दीदी का बताई, सोचन कहन कि लाओ जीजी, तनी बरवा झार लिए हमार जीजी, अब दकाई के, दकाई के दुआरे आई तब नाई नीक लागी। अब यह हमार जीजी है चार बरवा तनी अगवा अपने करे लागेन। हम कहे तनी मुँह कैली ताकि जुल्फिया उल्फिया हमार लटके। देखत हो भैया, देखत हो? अरे भतरा काटो, ये नहीं चलत बंटवारा भा है घर में। अबहीं इनका जुल्फा का जुल्फी नहीं संभुअत है। हे जीजी, का करी, हमार मजबूरी है, जानियो नाई। अभी है जान लो चार बरवा ई हमार खाना खर्चा चलावत है जीजी। अब जान लो जीजी, हमार सब्जी उब्जी कहियो खरीदे नाई परत है, कौनो सामान नाई खरीदे परत जीजी। यह चार बार हमेशा हम समकियावा करीत है। अब यही पर जान लियो हमार जीजी खाना खर्चा, कपड़ा, जेवर, गहना कुल आवत है। सुना ए भौजी लोग, अरे तोहरे सब काहे बाँट लिहू बाटे हो? अरे बहिनी का करी, अम्मा बहुत कचाहिन करती रही, बहुत यही ठंडिया में राम दे ज्ञाने पाती खाती बच्ची बहुत कचुआवती रही। आओ बैठो। नाई सुना, हम तोहरे सबके यहाँ बैठा नाई आए हई। जहाँ हमार महतारी रही हम वहीं रहब, जानी कि नाई? लेकिन एक बात जान लियो दुनो जनी, बाटियो तो है, लेकिन अब एकमा हुआ ना। हाँ, माई से बचन से कह देइत है कि दुनो जनी के एकमा करियो ना, दुनो जनी आपन गमई देख लिए। अब दखिनहा झारन तोहरे दुनो जनी बाटियो है। अब बड़की भौजी हम तुम्हें बहुत नीक जानत रहन, जानू बहुत नीक जानत रहन, ई जानत है अपने जियरा महिया कि अम्मा कहिया केहू नाई करी लेकिन बड़की भौजी करी है। अब बड़की भौजी तू गजब के धोखा दिहू। अरे ललका के बल पर बाटी हूँ, ललका के। भौजी एक बात तो जान लियो, अगर महीना उखाड़ निभाई गए ना तो बहुत बड़ी बात है। ललका, ललका एक तेरी नाई तोरती रही, अब ललका के चलत झगड़ा बाझत रहा घर में, जाने भीतर जाके ना कहाओ। हे बहिनी जो हम्मे का बोलत हो, दखिनहा कम रही, दखिनहा कम नाई रही, जानियो ललका कई नौवे बदनाम है, ललका का नाव बदनाम है, और तोहरा ही पाँव केहे है यू। अब ललका ऐसा है तो चुपाई मारे रहो, ना तो पकड़ के हम तुम्हें चढ़ी बैठा, बात जान रखियो। जे हुआ था ते हमही निहर पाए रहा था, हमही निहर पाए रहा था, हमही एक ठो बेकार बाटी, और सब बहुत नीक बाटे घरा महिया, और केहू के जबान कहूँ चलता है, ना केहू कहूँ घूमे टहरे जाए, हम बहरहू काम करी, कुल घरहू काम करी, हमार ना हुआ था कि कमाए नाई करत हैं। जे हुआ था ते ऐसे कहत है, हमही बेकार है, हम मरी नाई जाइत, वराई नाई जाइत। वह वाली हाल है, जेकर पियवा मीत वनही के सुहागिन नाव। हमार पियवा नाई ठीक है तो हमें सब हरदम उलवाए रहत है। वो चाहे नंद हुआ, चाहे जौरान हुआ, चाहे जेठान हुआ, चाहे बूढ़ा बुढ़ऊ हुआ, चाहे गाँवा गढ़ी में नहीं हुआ, जय पावत है तवन तक कह दियत है। देखो ललका भौजी, बहुत चनचनाव न जानी कि नाई, हम घरे अपने रहन जैसे सुन पाए तैसे फौरन आए, हमके नाई तो देखी तो के बंटवारा करत है। अब कलिया महिया बड़की भौजी, यकमा होई जाओ, सब बनाओ खाओ, जाने ललका के ना चलाओ, ललका है हरहाटी। जाने सुरुआ के रही, कथी रे नाई तुरत रही, अम्मा खाना पानी बनावत रही। भौजी हम का कह के जाई था, मना कही तो जवन करो। देखा तो जीजी जान जे पाल दे तान ते कहत बाटे अम्मा। हे बहिनी, जब तू अंदरवा नाई टिहटत रहू एको घरी, तो आखिर का होई? इहे कुल भई बवलवा, इहे कुल हम पहिले जानत रहन। जानियो, अब दखिनहा, दखिनहा कम नाई हई। और बहिनी, तुहू कम नाई हू, कहे के नाई चाही। इतना ठंडी परत रहा, लेकिन कहियो ना गई हो कि अच्छा लाओ कटोरी धोई दे, तोरे बड़ी ठंडी लागत रहा। जीजी, हम कौन काम नाई करत रहन बताओ? कुल काम तो हम करत रहन। जानो अम्मा के तो काहे बहरा का। अरे जीजी, हमारा जुकाम पकड़ ली जाने आई ठंडी मैया। कुल हम बहरा काम करत रहन, भैंसी गोरू कम से काम करवावत रहन। तो बताओ हम कौन मेरे भीतर के काम जाई करे? अच्छा बहिनी, चुपाई मारो, अपने आदमी के लगे फोन करो, ठीक है? देखो का कहत है। जीजी, वो नाई के लेके तो हमें और टेंशन बाटे। वो फोन करके खूब गरियावत है, जानो। आया तबलदार पर नानी, का करत है बा? गरियावत, ओहर गरियावत है उनका पिंकी के दादा, ओहर गरियावत है। हया उ मेहरवा, उ मेहरवा दहिजरा पुतवा का तुहे बोली। उहे तो तबल दार का नानी तुहे अपने मुड़े चढ़ाए आ दहिजरा पूत। नाहीं आज उ हुअत हमरे बस मा ना, तो तुहे हम एक अतवार अपने घर मा ना रहइ देइत, एक बात तो का जान लियो। दादा रे दादा, हमार बिटिया सुनिस, हमार बिटिया आए अपने घर से, हमें लाग रोवे पकड़ कहिया, कहे से अम्मा ये काहे बंटवारा भई अपने घर मा। हम कहे बच्चा, सारा नहीं तबल दार का नानी बिगाड़ी है घर पर चढ़ा। आ तू ना, तवन तू गुसुर गुसुर बैठे सुनत है, तू कम ना है भौजी हो। अम्मा अब का करी, हम तो बहुत परेशान है जानियो। एक तो बाट बिकिन भवा नाई ढंग के भवा, खेत बारी तो बटबे नाई करा, घर दुआर सही से बटबे नाई करा, एक एक कमरा मिला है, थरियो बर्तन नाई मिला है, जौन मिला है अम्मा तौन ही धरा है। जानियो जौन तोहार खुशी हुआ अम्मा तवन तू करो, हम कुछ नाई कहब। अरे बच्चा, तोहरे में तो कौनो कमी नाई रहा, तोहरे में कौनो कमी नाई रहा बच्चा, कुल यही कमी है, यह लड़की, यह लड़की जौन है, यही कुल कमी है जान लो, यही वजह से बच्चा हम सबका बाटन है। हमही बेकार बाटी, लाओ, हमें जहर माहुर दे दो, हम खाई ले मर जाई। जानो लिया सब राज रियासत। हया बेईमानवा का बेटी दलिद्दरवा घर का हम का कर दे जाई? हम तोहार दादा जौन लदा दिहे रहे, ई भौजी हमार तू भले वहीं चली आई रही हो, ठीक है, तौन जाओ तू ले लियो, जानियो, जौन तोहार दादा दिहे रहे हुए। हमें कुछ नहीं चाही। तोहार बेटवा राम हर गरियावे, बोले, मारे, धीरवे के आई तो मारब। और तोहरा दोनों परानी वहाँ सब हमही बेकार बनाए हो। हम मरियो नहीं जाए के मर जाई, घर खाली हो जाए, सब राज रियासत ले लियो, राजगद्दी लेके रहो। तोहार जबान दादा, तोहार जबान कैंची अस चलत है, चले तोहार जबान, यहाँ जबान तोहार देखो, वही तोहरे लड़कन से ना तोहार मुँह तोड़वाइस त तू कहो का, हमारा नाव बदल देबो। चली सा हमहू अपने घरे, यहीं अपन करो खा। देखती है जीजी, देखती है, एकमा रहा गए रहा चैन से नाई रहे दिही, अलगे होई गवा गब, अलगे यहाँ आवत ही बोले, घरहू घरा रहा जात रहा तो वहीं बोलत रही है, वहाँ से आवत ही है बोले। बहिनी का करबो, सास हुए, बोलिहैं चार बात सुने के परी, चार बात नाई, चार ठो गरियो सुने के परी, जानियो। गरज कहा सात फेरतवा, तो अपन सही गही कर रहा, और नाई तो ऐसा रोज तमाशा होई। का करी जीजी, का करी, सही के परी, ना सहब ना, तो वहाँ मर्दों से जाब, लड़कनों से जाब, कुल चीज से चली जाब। अब नैहरे बसर गुजर नाई हमार जीजी हो, आने आने घर का यहाँ है दू ठो पतुआ, नाई गुजर बसर है।